लइके। अबहीं तो हमार देह बर गे। ई बुढ़िया पहिले टोक दिहिस। मटकनों के 36 आँख बा, 36, सब देख लिया थी। सुनात नाई बा रे दखिनाही, कुछ पूछा थई हम तैसे। कहाँ जात ही हमार सज बज के, ई झांगन मांगन लइके? जात हई अपने नैहरे, और कहाँ जात हई? का रे दखिनाही, एक्को दाएं ते हमसे पूछिसु कि अम्मा हम नैहरे जाबे, कि तैयारे होइ गई बैग वैग लइके? का करे पूछी, का करे पूछी? पूछी जौने जाए न दिया। अच्छा, तो तू चली जाबू ऐसे अपने मन के? अपने मन के नाहीं जात हई, हमरे नैहर बियाह परा बा हमरे भाई के, और काल हमरे अम्मा फोन किए रही ही, तब हम जात हई। का रे दखिनाही, तोरे भाई के बियाह अबहीं एक महीना बा, एक महीना। करडवा हमहू देखे नहीं कलिया। देखी हू तो हम काव करी, देखे हू तो देखे रहा। हे दखिनाही, कान खोल के सुन ले, जब एक हफ्ता बियाह रह जाए तब हम पहुँचवाई दियब। हो देखा इनके नानी के, अपने मन के तैयार होइ गई, जाती है एक महीना पहिले नैहरे छौनी छावे हुआँ। हे अम्मा, हुआँ हमरे नैहरे में केहू करे धरे वाला बाय नाय। ओनही हमरे अम्मा हईन और हमार उहे छोटकी बहिन बा। कहाँ ले दोनों जनी करिहैं नाची नाची। यही के मारा हम जाब, एक महीना पहिले जाब, ये का हम बताइ दिया थई। का रे दखिनाही, तोरे आँखी में पर्दा पड़ गया बा, पर्दा। देखत यहाँ ललकी टूट फूट के बैठी बा। मान लिया हम गोबर पानी कइ दियब, घास पात ले आउब, गोरू बछरू देख लियब, और तू रहतू तो घरा के खाना पीना तो बनौतू टाइम से। हे बूढ़ा, तोहरे कुल घरन का बनाए के खवावे के ठेका नाय ले ले हई हम। अरे या मोरी माई, कैसे हमरे कुल घरे रे दखिनाही? तोर घर ना होई? नाही, ना होए। हमरे अकेले के ना होए, हमरन कुल गर्जिया नाय बा, एका जान लिहु बूढ़ा। हे भगवान, आगि लागे अस जुग जमाना। देखत यहाँ बहिनी, कैसे लड़ती हैं ये हमसे टपर टपर। बतावा बहिनी, पतोहू के इहे कोनो कायदा हुए? औरे सबके घर के पतोह भला ऐसे करती हुइहैं? बतावा बहिनी, तोरे सबके घरे पतोह हुइहैं, यानी कि किनारे तो ना करती हुइहैं? गलत कहत होबे तो बतावत जायु। हे दखिनाही, कल्ले में ई बैग वैग धर, और जा भीतरी, जा वही हमरे पेटी में चदरा धरा बाटे, ओका धोए फैलाए दे, बिहान दूर दूरिया चबो बा, सुमार आटे। और हाँ, संझा ले वही उड़दक दाल धरे है दर के, ओका भिगाए दिहु। बिहाने जौने पुजइयो कइ डाई, पुजइयो। हाँ बहिनी, पुनवसिया त आजे रही ही, पुजइयो आजे करे के रहा, लेकिन जरे जाए हमरे ध्याने उतर गवा है। चला बहिनी, चढ़ती उतरती तब चलबे करत है। आज नाई कि हम बिहान कइ दियब। अबहीं गयो नाई तू, खड़ी यहाँ जलसा लेहे। हे बूढ़ा, चाहे दूर दूरिया चबुआवा और चाहे भागवत सुना, हमसे वैसे मतलब नाय बा। जात हई हम अपने नैहरे कि चलब तहार चदरा और कथरी छाँटब। मारे हउ हमका अघुआए दे हउ अघुआए। हमार जीव कचाए गा बा यही घरे से। हम मानब ना, एका बताइ दियत हई बूढ़ा। जात हई हम अपने नैहरे और तू फैलहरे रहा यही। दखिनाहा भतार काटो, जतने नाय बोलत हई ओतने। एकदम से तू अपने मन के भय हयू। अब्बे उठाए फेंकब, ई बैग वैग जाए कोहरी परे। एक दाएं कहे पे इनके समझ में ना आवत बा। इनका नाय जनाई परत बाटे। ललकी वही तरह के टूट फूट के बैठी बा। ऊपर से देखत ही है, खेते में केतना काम बा ऐसे थी। हाँ, हाँ, वही तो मजे बाटे। आराम से ओलरी रहे बिछौना पे, खाना मिल जाए, पानी मिल जाए, चाय नाश्ता मिल जाए, दवाई पाती मिल जाए, बैठे बैठे खाए ले, आराम से परी रहे बिछौना पे। और हम मर मर चली कुल टहल करी। हे भगवान, ई भतार काटी ललकिन के पटिए तिम्मरी जात बिया। हरामजादव नहीं के, तू बस शौकियानी है ना? जा, जा तू टूट फूट के आवा वाला ना, हम बनाब खाब दोनों जनी का। जतने न बोला ओतने मारे हैं, अत्ती कह दे हैं। का रे दखिनाही, ई बताओ, तोर नैहरवा तोरे कामे आए कि तोर ससुररिया तोरे कामे आए? टहली के दिन बाटे, सिरजे बनाए ना रहबू तो कहाँ जाए खाबू? केतना दिन तू नैहर में रहबू? हियाँ तहार माई बैठी है, जवन आए के कुल कई गई है, और तू बैठ के मजे से खाबू। हे बूढ़ा, हमरे अम्मा के बीचे में ना लायू, एका हम बताए दिया थई। काहे ना लाई बीचे में? तोहरे माई काहे ना लाई बीचे में? तहार माई कहूँ चीफ मिनिस्टर हुई? हे बूढ़ा, मार देह ना जा रही हूँ। हमार अम्मा तोहरे घरे छौनी छावे ना आवती है। कैसे तू कहबू हमरे अम्मा का? कहा थई दखिनाही, बैगा एग्गा धर नीचे और जाए के घर में टहल बूत कर, नहीं तब्बे जवने के मनई होबी ना, तवन ते पाए जाबी। ना धरब बैग, अब तो एकदम ना धरब। और हम नैहरे जाब। एक बात जान लियो बूढ़ा, तू जिद्दी हो तो हम तुमसे ज्यादा जिद्दी है। आज हम जाब और तोहरे हिम्मत हुए तो रोक के दिखाई दिहो। रह जा चुरैलियो, टपर टपर जवन तू लड़त है ना, हमें लागत बा तुमका अंग्रेजी में समझावे के पड़े, तब्बे तू मनबू। इनका है मशीनियों के नाय जनात बाटे, अबहीं चना बैठावे के बा, ओतना दुई कोहा लहसुन बैठाए है अबहीं, दुई कोहा उहो बैठावे के बा, आलू के नाली के बीचे में कुल राजमा बैठावे के बा। हो देखा, काल बजारी से मंगाएन है, दुइ गड्डी गोभी परी बाटे, सोवा परा बा, वका गाड़े के ऊपर से बा। हियाँ हमरे नाकी में दम भवा बाटे, और इनका भतार काटो का नैहर नैहर परा बाटे, नैहर का सुर चढ़ा बा। चला ये नैहरे बैठे, जनी टूट टाट के खटिया परी है, वो बिछौना सियावे। अब हम चली, चूल्हा चौका करी, ए गोभी सोभी के बैठाए, तहार दादा इहे बैठाए जइहें कि तहार माई अइहें? और जब होइ जाए फूले फूल गोभी ना, तो बनावे के थाह ना रहे, तो केतना पावे काट लिए, केतना पावे बनाए लिए। एक बात जान लिहू बूढ़ा, काटी थी बनाई थी अलहौले, तो हमहीं ना खाए लीत, कुल घरे खात है। और बूढ़ा तू, तू तो चार मनई खिस्सा अकेले खाए जात हू अकेले। आहि रे मोरी माई, माई और ना दादा, हमरे मुँहे लगबू त नीक के पाए जाबू अब्बे, एका बताए दियत है बूढ़ा। खाए खाए हाथी भए हैं अपना, अब कहिए हमका। अरे हे भगवान, ई हमका हाथी घोड़ा बनावती बिया। हाथी तो भइन हऊ, ममा काहे के बाटे? बैठे बैठे खाती है और खटक चप बैठी रहत हू हरदम। जैसे भैंसिया मड़िया लेहे रहत ही, वैसे तू खटिया बैठ के मड़िया लेहे रहत हू। रह जा भतार काटा, अबले नाय बोलत रहन है, सोचत रहन पता हुआ, लेकिन अब तू ले लिया। बतावा ये न कई भतार काटो के, ये हमार खाब पियब निहरी है। का कहे रे दखिनाही, का कहे? हम हाथी होई? हम भैंस होई? हाँ हुआ, हुआ तो है ये। कहा था सुधर जा दखिनाही, जा घर मा, हमार मूड ना खराब कर। आज हम जाब नैहरे, मनबी ना तै? नहीं ना मानब। हमका हथियो भैंसियो बनौबी? एक दाएं ना, 20 दाएं कहब। रह जा, जानी बेगल्ला लेके खड़ी है ना। भाग भी एक भाग। बूढ़ा, ई तू ठीक ना करती है। भतार काटो, तू हमका आए हो सिखावे? काल काल के छिदहुरी, मटकाओ हथियो, मार बेग काहे बहाई हो? रह जा हरामजादो, तोहार मुँह ज्यादा बढ़ी गवा। ले, ले। मटकाओ हथियो बनौबी हमका? अरे राम हो, अरे राम हो, मटकी हमका मारी डरावत बिया। फिर मटकी कहिस, फिर मटकी कहिस। कहा मटकाओ, कहा हथियो, मटकाओ हथियो। रह जा भतार काटो, तोहार जबान जौन बा ना, बहुत कतरनी से चलत बा कतर कतर। ललकी इतना गेद गदहरा वाली है गे, लेकिन कहियो हमसे जबान ना लड़ाई। और तू चार दिन से आया है, हमका मटकाओ और भैंसियो बनोबू। ले, ले, और ले। अरे मोरे मैया! अरे मोरे मैया! अरे मोरे मैया! केहू बचावा हमका आके! ले, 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 खाए भर का, तने कहा कसी ठिकाने आ जाए। ले, ले, ई ले, ई ले, और ले, और ले। अरे रामू, अरे ना मारा अम्मा, ना मारा। अब ना तोका हथियो कहब अम्मा, मारा बचा ले। काहे? और का हथियो भैंसियो? छोट बड़ा कौनो लिहाज करा थी तू? अरे नहीं अम्मा, ये देखो कान पकड़ा थी। आज के बाद सबका लिहाज करब। आई गई लाइन पे, आई गई? हाँ अम्मा, आई गई लाइन पे। नैहरा ना जाबू? नहीं अम्मा, मोर अम्मा छोड़ दिया, ना जाबे नैहरे वैहरे, हम कब्बो ना जाबे। वीडियो पूरा पूरा देखने के लिए आप लोगों का बहुत बहुत धन्यवाद। हाँ दोस्तों, वीडियो देखने में आपको मजा आया हो तो वीडियो को लाइक और शेयर जरूर करिएगा। और हाँ दोस्तों, यदि आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। और दोस्तों, हमारा वीडियो आपको कैसा लग रहा है, इसको कमेंट में जरूर बताइएगा। तो फिर चलते हैं दोस्तों, आप लोग अपनी अपनी लाइफ में व्यस्त रहिए, खुश रहिए, मस्त रहिए।